तोहका अगर जाए के होए, तू जा, उनके सारे की हम ना जाब, हटा पहुड़ी हियाँ से बताई। उठ, उठ, खड़ा हो। ये खटिया, जब देखा तब ओलरे ओलरे लाग रहा था। सो बजा। हे, उठबा? का बाटे? अबे सोते ही तैयार नहीं भे। उन्हन सारन की हम ना जा पाए दिन ना। काहे ना जाबा? ना, हम कतो ना जाबे। तोका जाए को तो तू जा, हम जाब अब ना। कितना नीक हम सब जानता ही उनका हम। हम कैसे जाब अकेले? जैसे मर्जी का वैसे चली जा, साधन चलता है उसी पकड़ के चली जा, लेकिन हम जाब ना। एक तू जौन सोचत क्या लिया कि ये फलाने। हाँ। पहुँचा देबे, छोट हो जाबे, का बोलत है? छोट तो होई, बड़ा हो जाए, हम जाब ना। तोको जाए को जाना कह दिन ना। हम तो जाबे क्या रहा, हमार नैहरे जाब ना का? हाँ, तो जा तू ना, के टर्रात गया है इतना तू। तू ही इनके के कहता, जौन तहार बहुत निक सहुरवा है। हमार सहूर जैसे यार, तब ठीक है। नैहरे जाए हो तो कचहनी करत हमेशा, तार हमेशा का आदत है। जा। इनका हम पहुँचावे। बहुत नीक है यो है। मम्मी, का है? तू कहे रहू पहुँचवाओ, अबे तक पहुँचवाओ ना, कल मान रस तबो ना गए, देखत हूँ। का कहत है मनोज? कहत है हम ना जाबे इनके हियाँ। अच्छा रुका, हम चलत ही, उनका पठाई से लिया गई है। अरे ये काटे मारे का नहीं, पर ना काल जाए एक मारी महू ना गए है। आज चलो ठीक है। बारात जाए, आज ना जब तो कब जाबे? नहीं जाए के है, कैसे ना जाए के है? हमरे दीदी उदी आई हाथ गए, सब चलो ठीक बुलावत है, हम हैं। जात ही पठवे ना लिया, कैसे ना जाइए? अपने मन करेंगे जो ना जाइए। आवा। मनोज। अबे सोते यहाँ तो। नहा ले जान का पहुँचाया दुल्हन का। कहाँ? कतो न जाब। उन्हन किया जाब हम। काहे के ना जाबे? कभो न जाब उनके किया, हम पैर न रखब उनके दुआरे, तोका बताए तही। का कसम खाए ले है, का ना जाबे आज पैर रोजने का? कसम खाए ले, ई जान ले। आज बारात जाती है, ले जाके पहुँचाए के आवा। तो बारात जाती है, जाती ना के रोकत है, हम कैसे जाइए अकेले? साधन पकड़ ले, चली जाए, का दिक्कत है? कपड़ा लत्ता ले, बैग ले, कैसे जाइए, हमको बताओ, ले जा। हम कतो न जाब। हम कहते तो हाँ चले हमारे घरे में। हम कहते सब बात ठीक है, और काम काबू कर ले, लेकिन हम ससुरारी न जाब तो न जाब। काहे बिना को बात बतावा, कारण का है? बात बहुत यह है, बात इतना है कि जब बियाह भा है तो एक पैसा दहेज ना देहे यहाँ हमका। अरे तो ना दे दहेज, ना सही, लड़किये सही देहे यहाँ। हाँ, हम ना जाब। पतोहिया तो हमारी नीक है। जब तक हमार पूरा मांग न हो जाए तब तक जाब न दुआरे उनके हम। मतलब तू अपने जिद पे चल गया। हाँ, हम ना जाब, जिनके जाए को जाना है, जिन जाए ना हो जिन जाए। तू तो चाहबे करन ना जाए। हाँ। चुप रह जाइए। जा रे, तोरे बाबू बताई दे, वहीं देखा कैसे जा बताई दे, कतो न जिए फलाने। तोका प्यार से कहा कि तोरे समझ में ना आवत। बस ये सोवत कर जा बस दिन भर। माँ मूड ना खराब करत जा बस, जेकर जहाँ जाए को जा। नमस्ते भैया। अरे बहनी नमस्ते, कहाँ रह गया? ये सब रिश्तेदार कितना सब भाग गया, सब आ गया। अब बताओ, तोहरे पता नहीं बा। का करिए, तोहरे जीजे सुनते ही नहीं, कहा ते पहुँचाओ, कहा ते हम पहुँचाओ ना, जैसे मन करे ऐसे जा तू आपन। का बा, दोनों ने झगड़ किए का? नाहीं, एकर हमेशा ऐसे मुँह फूला रहत है, पता नहीं काहे हमेशा गुस्सान रहत है, कहा ते हम ना जाबे। हम लगत है, ये बाबा तो ये सब, बाबा तो ये सब आ गया, आप लोग पे तक आप लाए, अब उनके बारे बताओ, हम अंगूठी से अंगूठी बनवा के रखी रही सच्ची। अब तू ही बताओ, हम कैसे करी, ना के भेजा हो जा। चला ठीक है, फिर हम देखा उन्हें, चाचा लड़के को भेजा, तैयार भाई, भाई रखा। ठीक है। अब तू तैयार रहा, लिया ये वो दावत है, हमारे वो बबलू ने जल्दी यहाँ हम कैसे आए, हम घर निकले नहीं देता क्यों? हाँ, हम तैयार हो बैठी कब्बे से। कहत हन, मऊ कहे, "चला पहुँचाए दे।" अम्मी कहत हन, "कहीं जा पहुँचाए दे," मगर सुने ना एको जाए। कहत हन, "हम ना जाब ससुर के नाते।" कोनो बात नहीं, हमार गलती है, हम भेजत हई, तू आवत बताए के बात नहीं, हम समझा भाई। ठीक है। हाँ, ठीक है, रखा, हम भेजत हई तुरंत ही। का हो गई? ठीक है, फोन है। आए ना रे, सुमही लगा रे भाई एक लगे। का बा? कहा था ना, उबू ना का? आवत नान के, लेकिन कैसे उबे करिए? तो तू काहे ना इतना टेंशन में ले जा, हम कहत हई। तो का हम पहुँचवावत हई। ज्यादा तोरे बाबू कैसे लग जाए पहुँचाए, हम ना जिंगे जिन जाए, उनके माटी मारी जाए। का करी, तो हमारे भाई ने, अंदर बियाह दिन ना पहुँचे तो। अरे, तो हम का कहत हई, तो खुदे कदी पहुँचवा दे रही। सब परेशान हैं, कहत हैं। कपड़ा लत्ता सब भर ले बैगी मा? भरे ही। चला ठीक है, तोर बाबू हम जल्दी पहुँचावे ले जाइए, साइकिल से पहुँचाई देंगे ना, हो जाइए गाड़ी घोड़ा लगता। कहत हैं आवत ना, अंगूठी अंगूठी बनवाए ही, तबो ना आ जात है। रहा चला जाएंगे देख, लेकिन कबो जाऊ ना देवेन का फिर। ये बहुत अपने मन के भा है मनोज। तू टेंशन जिन ले, जा कपड़ा वपड़ा, अपने बाबू आवे कि जल्दी कर दिए, पहुँची जा, कपड़ा वपड़ा रखो। अरे राम हो। कहा तही ले जाते, उनका दुल्हन के पहुँचा दे, नहा खाई लेते। अरे अबे गई ना? नाही, कहाँ गई? मनोज जाता ही नाही ना। काहे के नाही जाता? कहा था हम ना जाबे, हम सारे दुनिया। मोगैम्बो खुश हुआ। कहाँ गए? का जानी भाई, तक सोवत रहे ना भाई, कहीं गए कतौ उठ के। ए पगलाइ गया है, मार खाए बिना खोवा है, इहो बताइ देत ही तोका। हमहू कहे, ओनहू कही मार, कहा था हम ना जाब अम्मा हम। उ बेचारी हिक मारा ना गया, आज ओकर बारात जाए भाई के। हाँ, एक ठी भाई है, इनका ना सोचे के चाही। समझावा तू, इतना समझा के रहिए, मानते ना, कहा ना जाब हम। समझावा उनका जा। का जनी कथा बरे ई भकूरा रहत है, न एक ठी कामे का, न धामे का, दिन भर कतो खटिया पर रहे, कतो हियाँ हुआँ घूमे, ये करे। पूछत रहे, कहत रहे, हमका एको दहेज ना दे, हम ना जाब। उनका दहेज चाहिए अब। दहेज कथा के लइहैं? इतनी नीक हमार पतोह बा, हैं? नहीं, ओका ना ख्याल है इनका। का बात? इतनी लायक है बेचारी जान मार मच मच के हेरा। बैठ माई, बैठ, बतावत ही। बैठा। दुल्हन को नहीं घरे जाइए, आज बारात जाए उनके। हमका एक चीज बतावा। हाँ। कि उ बेचारी ना गए, गोहूँ कटा, इतना काम रहा करे, आजे नैहरे में बारात जात क्या है, एक डिभाया है। आ ये ससुर के नाती इनका कहे जाए के पहुँचावे के काला है, हम कहे के ले जाए पहुँचाए आए, और दुल्हनिया कहे है कि हम कहे जाइए पहुँचाए आइए, तो का नाही नहु जाइए हुआँ अपन उ करबे करिए, सबेरे नहा धो के चला जाइए। तो मनोज का कहत? कहत बा कि जौन ते है, बतावत तो हम तो हम ना जाए, हमका दहेज कौनो ना दे हैं यहाँ, दहेज ये चाहिए। दहेज लइहैं, इनका दहेज देब, अपना करे के एक पैसा काम ना बा का। इनके सहूर है दहेज लेके। एक के भाई ओकरे। हाँ। अरे वो मनई इतना मौका, मौका या। अरे भाई साहब, माई, उन्हन इतना सीधा हाँ बेचारे जना गऊ वहाँ। हम कहत ही दुनिया भर देहे हो दहेज, यह पतोहिए लायक न होते, हैं? हाँ। तो अब भाई, दहेज वाले का चाटी। हम कहत ही केहू के बियाह पर रहे, जौने दिन बारात जाए, उ जाए बहिन बिटिया। नहीं। दुनिया के सब जुटा होइहैं, आखिर जेकर भाई आ, उहे ना पहुँचा बा। तू, उ तो आपन घर देखत है कि हमरे घर का बोलाओ का? का जानी कहाँ घूम गए हैं? वाह, आवत वहाँ। कहाँ घूमत आ रे? वाह, आवत वहाँ। हियाँ पहिले तय। ई राम कुमार जी देखा हो। अबे तक पहुड़ा रहन, चला गए अबे कहीं उठ के। थोड़ी देर बाद। एक काम ना की, हम गए सबेरे चरी काटे। महुआ भी ने ना गए। हियाँ पहिले। ओ बल्ले, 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 बल्ले। का कहत यहाँ कि न जाब, ससुरारी न जाबे? ना, हम ससुरारी न जाबे। ना जाबे, लिया जा दुल्हन के पहुँचाए, चला आया। हम कहा तही न जाब, उनके सारन की हम कही ना। तोका सबको जाए खो जा, हम कतो न जाब। उल्टा जिन बोले, का बता देत ही। हम उल्टा बोलता ही? और क्या बोलता है? हम बोलता ही? तोका अगर जाए खो, तू जा, उनके सारन की हम ना जाब। हटा पहुड़ी हियाँ से बताई। उठ, उठ, खड़ा हो। बताई हम। ये खटिया, जब देखा तब ओलरे, ओलरे लाग रहा था। सो बजा। हियाँ पहिले। का बाटे? मारा पीटा जिन। मारत पीटत ना है ना। हाँ। लेकिन काहे बरे भखुरा रहत है हमेशा रे तै? काहे बरे भखुरा रहत है? काहे बिना का बताई, तब जानत नान का, ये लगत है जानते नान कौनो चीज तू। हम कहत ही केहू के देहे लेहे से होत है, जौन बा दुल्हनिया उ इतना अच्छा, सब तोहार पूरा घर देखत है, सबका ख्याल रखत है, सबका समय समय पे खाना पानी चाय, घरे काम, खेते काम, ये कौनो ना देता तो रोटिया। हम कहत ही इनका आज वो ये नाटक करे के रहन, इनका दहेज चाही। अब तक जात रहे हैं। ना जा भाई, इहिम तो होत है, कुछ परे परान तो सब चीज तो होत है। अरे! अब उनका पता लागे, ना जात तो। हाँ, काहे उनका मेहमान पता ना आए? उनके पता ना लागे, तोहार बुराई होए, तोहार बुराई होए, कहिए दमदवा नीच है एकदम से। हाँ, भले, समझा? कहा चाहे जौन। कहा चाहे जौन। रिश्तेदार जुटी है ना, तो पता लागे, कहो काहे ना आए। हाँ, ना जावे तो उनके तीन जने और आएंगे, लेकिन तोहरे पर के आए? हाँ, बड़ा रईस बाटा तू, बड़ा रईस बाटा, जान लीन तोहका ना। हम कह दी बाबू, हमका चिल्ला जिन। और तोहका सबका अगर ज्यादा प्यार हो ससुरारी से हमरे, तो जा पहुँचाए आवा, जा, जा। हम लेकिन जाब ना। हाँ? जा, तू नहा धो ले, ले जा, पहुँचाए के आवा, ना जाएंगे तो। हम तो जाबे करब। ओ, अब प्रताप? प्रताप का जानी कहाँ, कहाँ, कतो कहाँ दइये दी। नहा धोई के। और हमका चिल्लाबो जिन करा, करा, करा। फालतू जिन बोले, बस एका जान ले, मूड जिन खराब करा। नहीं कोयल काटे गए, न कौनो कार करे, बस इनका ओलरे कहि जा बस सारा दिन। अरे करब कमवा जौन है, अब करब तो हइये घर कमवा, का करत ना रहे, तो एक तबीयत गया डाउन आज। तू बीमार ना, रोगी होइ जाबे, इहे हाल रहे तो। हाँ, जिस तो आशीर्वाद आ गए। तारा को जने पता ना लागत। अरे तो हमहू गए रहे चरी काटे, एक जने यहाँ सोवत हाँ, घूमत हाँ, समझा? आ तू भी गए ना जाइए वो दे। हमारा छोड़ा तो इनके गैन काहे ना आए? अरे इनके मत मारी आए। का तो? हाँ। काहे गया ना यार? अरे ना जा यार, हमार मर्जी है। ससुरार मा आया, चाहे जाई, चाहे ना जाई, उसी तो उसी का मतलब है। सही है। अरे यार, ई बतावा, उ बेचारी हिक मारा ना, हम का बताई, हम तो परेशान है एकदम। अब प्रताप, तोहका हम कहे दाइया जाके देख दो, ऊपर ले चला गया। इहो तुहिन कहू बादरी भाई, हा तनिक देखा तू। अरे तू बाद में आवत, ओका तो हम ला सकत रहे। अरे चला जइहे दाई जाई दे, क्या है भाई, बिना मतलब के अपने मर्जी के करे चाहत हैं। अरे चला जात ही, कौन लिख कितो जाता पहुँचाए होते यार। हम ना जाब, जेकर ससुरार या उनसे ये होए कि हम ना गए, तू लबलबा के पहुँच गया है। इहो तो बतियो तन के ढेर आवत है। हम कुछ ना कहत ही, कल इनका गारी सुनी, कुछ होती होए, तुहिन तो लिया गया जाए, ढेला कुछ ना। जा तू। हम जाते हैं पहुँचाए। हम जा पहुँचावे। हाँ, जा। लेकिन तू आज के बाद अगर ससुरारी गया ना, जान लिहा, यह चप्पल तोहार खोपड़ी मारब, बार झड़ जाए। एका बता देत ही हम। जिस नालायक तू निकरा ना, वस क्यों ना निकरा। मोगैम्बो खुश हुआ। ये हरामखोर एक दिन ना खेते में ना काम करेगा, बस यार वार तफरी काटत रहे, पता नहीं का एका दुल्हनिया से जलन ब्या। ओए होए। समझा? जब तक, अब खुल कह दी का, जब तक चैन अंगूठी दे न दइहें, तब तक झांके न जा ससुरारी, आज कह देत ही ठाए। तै जा ससुरारी, हम बनवाउब तोहका चैन अंगूठी। नहीं, तोसी कहे ली हम। देख ले अब। काहे तोसी? सही है, जौन बड़े बड़कयन के जब करे अरे यार, पदे वाली, हम कहत है, हम ना एक पैसा जौन ते दे जा दहेज का, हमसे का मतलब है? आखिर हमारे घरे जौन आए बा, ठीक है, देला, उ सब कर दिया है। जौन बियाहवा पड़ा है, तय कै करता है बियाहवा। 3 लाख रुपया पूरा दैया पावत है। हाँ, तू घर है तय करत की ना। अरे यार, एक घर है ना, सुने ना। हाँ। केहू कुछ बता दे, जब तक अपने काने न सुने, अपनी आँखी न देखे, दूसरे की बात मनबे। अरे, उन्हें बहुत मार दी मुँह में। चला जाए। आए हो, दूसरे लेम तीखल हैं, अपने के देख पर दे, एको ना दे, सस्ते में हम कहत ही, तू का करता है? तू तो घूमत है, तोका का कटहर मिले? उ तो नौकरी करता है। और का, कमाए के बनवाए ले। हैं? उ तो नौकरी करत बा, तोका केहू भी दे। हाँ, हमरे खेत बारी है ना इतना। हाँ, खेत बारी। 10 बीघा खेत है, कौन हाँ, वो अकेल बेटवा बा, तू दू जने यहाँ। समझा? अब वो 5-5 बीघा है। हम कहत ही लाख के आवे, लेकिन तोहका सोचे के चाही ना, फालतू दिमाग जिन खराब कर। दिन जोड़त गांठत रहत न, का कितना के का है। हाँ, समझा? अरे बात चलन होत के एकदम कह देते तू तो यार। काहे ना, जौने दिन मर जाबे, बेच खा लेंगे। तू का जानता है इनका, ई कहाँ हमका लायक पतोह मिली है? नहीं है। अपना बेचे हमार थोड़ी 5 बीघा हुआ बेचे। बेचे के एक ना, हम लिख देब ओकरे नाव, दुल्हनिया के। दसो? नाही। इनके ना भूई न करब, वरासत कह देब हम ओका, लेकिन एका ना कुछ करब हम। चला, हटा। जा। दिमाग हमारा खराब। जा, चला जा यार। कतो न जाबे यार। ओलर भाई है। दुल्हन, जा, बाइक भरा, ओकरे बाद जा, तो बाबू जाता पहुँचावे। बाबू जाता है? हाँ, जा, टेम्पू से पहुँचाई देंगे। ठीक है। ना जाएंगे, वो जिन जा। जा, तैयार हो जा, जा। बाइक ये भर ली फिर, साड़ी हाँ, साड़ी ओड़ी ले जाओ। का बिट्टी, अबे तू तैयार ना भऊ? तैयार ही, बस हम जाए वाली ही। बस बाइक ये भर ले, बस जा। तोरे घर एक मनई पता नहीं कैसे, हम बड़की अम्मा तीन चार दाईं सबेरे से फोन की, का बरतिया बिदा करे टाइम जाबू? भैया फोन करे रहन, हम कहन कहन का बाबू, हम कहे आवत ही। तू चला जल्दी तैयार हो, हम सब काम कर तैयार होइए, का आदमी का करती है सबेरे। एक जने सुनबे ना कर, ना चली गई हुई तबले, ना इनका हम बैठी रहे महू। उनका छोड़ दे, ही चलावे चली टेम्पू से ही। हाँ, चलते बाइक ये ले। जा, तहाँ पहुँचाए इनके बाबू से। चला फिर भेज दे, चला। ए, उठ के बैठ पहले। का हुआ? कहा तही? हाँ। कहता चला जाता बेटुआ। फिर कह दिन, कह दे ना जाब एक दाना, समझ में ना आवे तोरे सबके। अरे हम कहा हम ना जाब, जा। हम कहा तही हो सका। अरे बस करा भाई, कह दिन ना जाब तो ना जाब, हमन का, हमका फालतू परेशान जिन करा बाबू। दिमाग तू खराब के है यहाँ और कुछ नहीं। दिमाग का इनका आखिर हमका जाए के होत बा, हम जाई पहुँचावे आखिर। चला जाबे त का छोट होइ जाबे? अरे, तो हाय। हाँ, माई बैठ। समधियान आटे। हाँ, समधियान। हाँ। तोहका जरूरी है, ससुरार तो आया, लेकिन हम जा, चला जा, काहे मुँह चोरावत है? मुँह चोरौता यहाँ। हाँ? कि सारे बियाह करा, अब बहनोइवा उबे ना आए बाबा। लुटाए पटाए। हाँ, हम बिनबे, लुटेंगे तो। अरे, तै लुटाए। तू माई हुई तरह बोलत ये है। बिनबे। तोका नान कहल कि तै बिन, तै लुटाए। अरे, पैसा दे, जा। माई दुलहिन आए, मुहार उहार छिकबे तो पउबे यार। जगे जगे तोहका खूंटा उचरबे, हुआँ माड़ो मा, हुआँ मिले। मनई सब इहे सब देखत हन कि, हैं? नाही, ई सब ना करे के हमका। बहुत होइए, देख ले। बाबू, अब इतनो दिन हमार नाही गिर गया, चली हम पैसा के ताईं अब बाँस और खूंटा उचारी। दिन गिरे के नाही, तोहर पादा। हम का बताई इनका, अरे जगह जगह माई पहुँचे ने कुल मान के चला कि जौन ते तोहका कुल, जान ला नेगे ओग मिले क्या? नाही, नेग न चाहिए हमका। मोगैम्बो खुश हुआ। अरे तो का करे बेचारू जौन अटे। जय राम, जय राम, जय राम। भैया। बैठ, बैठा, बैठा। बैठा। कब हो के जावत ना गया? दीदी फोन करे रहे। अरे अब हम का बताई भैया, इनका कहे जा, चला जा। कोई ना जानता साहब, तबीयत थोड़ा डाउन ही है, बस और कुछ नहीं। हाँ। हमार तबीयत है डाउन। अरे का उहाँ कुछ करे के रहन है? अरे ठीक है, अब तबीयत ठीक हो, संझोता के जान पहुँची जाई। अब वहीं जाते डॉक्टर के यहाँ दवाई के, आराम हुई जाए तब तो जानता है। देरी है। और तैयार, हम खुद तैयार रहे हैं। हम बताएं भाई, के खुदे कपड़ा लत्ता ना पहने पे दाढ़ी बनवावे जात रहे हैं। देखा था सब इतना बिजी यहाँ, लेकिन हम अबे दाढ़ी बार बनवावे। जब तबीयत खराब या बाबू तो का करी, तू जानता है। आवा। सब वहाँ पूछा था तो का कि चौबीपुर वाले जीजा ना आए। अरे भाई, क्यों होते? अरे, यहाँ आ गया है, नहीं लिया जाता, हाँ। ई कहत है कि अरे, अब ऊ सड़ गया। रुक जा, रुक जा, नहीं तो भुला गया। चला यार। का भैया, तू आई गया? आ गया, लिया आई गया। अच्छा, चला फिर ठीक है, सब कर लिया, चला। चलतन न तू है। चला, हाँ, ना, चाय साड़ी भुला गए रहे, दाई दिन लिखा 500 रुपया ये साड़ी। और सुनते हैं भैया, अंगूठी बनवाए हैं, कहे हैं देवी ने। चला ठीक है, अब नहा धो ले, भाई, ऊपर चला। अरे। हम वहीं नहीं जाता, हाँ, वहीं जाएंगे। जा दे, जब ही। जा माई, तू खनवा निकाल दे। हाँ, माई चला। जा माई, खाई दे तू। जा दे। जा, चल, जा, खा ले, जा माई, खाना निकाल दे। अब अपने बाबू जी लिया चले, भैया आए हैं, सब चला, चला। अब तू सबे चला जा, जा, गड़िया ला है, हाँ, दोनों जनी बैठ के चली जाओ, का करे क्या है, ले ले भैया। ठीक है। हाँ ना दुल्हन, एका तू आपन हुआँ खर्चा बर्चा के रखा। चलो, चलो रे, चली, नहीं देर होगी। हाँ, हाँ, हाँ। चल। भैया, खुश रहा, खुश रहा। चला ला, खुश रहा, खुश रहा। जा, जैसे होए, हाँ? ठीक है। हाँ। हाँ। बैठे दीदी, आप। बैठ जा तू। वही बैठे दीदी। चलो। चले। चल दे। का बा माई, क्या रुखन? हाँ, माई खाती, चले खाना हो खाबे। हाँ, चल तही खाबे। अब जब सुनेन कि जौन अटे अंगूठी उंगूठी बनवाए यहाँ, तो अब कैसे कहा था हम जाबे? नहीं, तब जाए जरूरत ही ना है। हाँ, मैं तो है यहाँ। उनका देखो तो अपनी बहनी दे देंगे। अब रहा दे, अब तो चलिन गए यहाँ, का करे अब जाबे? आज जेठा बिना हम परेशान रहे, हमका मिल गया तो जाबे करबे, हमन का बा, बस नहा ली बा, निकलता है कि। तो सथवा जाए में शर्म लागत है, तो जाबे करबे। अरे जौने के हमका भाई भूख रही, हमका मिल गया, अब तो जाब। मान गए तू एकदम से सही या कि कौन तोहरी का? का मान गया, बतावा? इज्जत का ख्याल ना तोहरे, और का मान गए? अब चिल्लाने आप तू। और का करी? यह सब ना नीक लगता है। अपनो घरे में इतना बियाह भा, सबका इतना इतना देहे यार। अरे भाई, हमरे रहा, हम दीन हो, सामने वाले के ना दी, धने के ओथा का अगर उ करके चलबे ना कि हमका धन मिले या सोना चांदी मिले ना, तो जीवन में हमेशा दुखी रहबे बेटवा। एका तोका बता देता, हमार एक मंत्र कहाँ गया ये? कहा है कि ना है ना, जौन ई जान ला, जौन मेहरारू तू पाई गया है ना, शायद अपने गौना में इसके ना ने, उस पतोह हमारे, हमारी के उस पतोह क्यों? बड़ाई करता है। बड़ाई बाबू खराब हो, ये जिन बड़ाई करा कहा था ही। सबका लक्षण दिखात है, अगर ओकरे अंदर इतनी शांति और उ न होते ना, तो इतना तोहरे खिया ओकरे बियाह परवा तो है, जो उनका कटावे मड़ावे बरे उ ना बैठी रहत। आ तोहे ऐसा करना, अबे तक ऐसे लात मार देहे होत है, समझा? बोल भैया। हाँ, बोल भाई, जा, चल निकल यहाँ से। जा, जा, चल अब खा लो, खाना चला। खा लो, बस कोई बात नहीं।